कुछ देर होई नहीं कि पिर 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 करे के शुरू कइ देहे। जाओ वहाँ बालू समकियाओ, छर्री बहाओ, माटी बहाओ, यह कुल करो, यही लायक हम रहि गएन। का बताई, है जो कहा थे छोड़ छाड़ कहूँ चला जाई। घामे मारे डारत हैं। ई नाई कहा था मजूर लगाई दी। का हो लालटेन? का भैया, का हाल? ठीक है, का करत हो? यार, तुहू दिया हजारे चलायो, देखत हो बालू बहाई थे, पूछत हो का करत हो? अरे बालू बहाओ तो देखी थे यार, मने तोहर बप्पा इतना अमीर आदमी है, तब मजूर कहि दियो लगाई दिया, अकेले मरा जात हो घमवा में यहाँ। जब सार नाई सुनत है तो बताओ कहाँ मर जाई जाए के, देखत हो घामे मारे डारत है। उ चुनिया है सार, चतुर ज्यादा बनत है। कैली भैया नहीं खनो न दी भैया, दोपहरो का भगाई दिए से लठिया से मार के। अरे इतना हरामी बूढ़ है हो। अरे का बताई भैया, ना पूछो ओकर हाल। हम तो जाना रहन कि जेकरा धन दौलत ज्यादा रहत है, लड़कियन के यहाँ बहुत सुखमा रखत है, तू तो बहुत दुखमा देखात हो। देखत हो खदेरू भाई, यही जो कहत है ना कि आत्महत्या कैली। ना, आत्महत्या ना करो, कुछ तरकीब बताई थे, ओका उपाय कैले बा तो होइ सकत है कामयाब होइ जाओ। तरकीब? हाँ। किस तरकीब हो? तू सार मरा जात हो घामे में, या देखो एकदम गोरहर से करिया होई गयो, बिहाव शादी तहार ना होई, पासपोर्ट बनवा लियो, चला जाओ दुबई। सार रुपया न दी हो। अरे दिए ओका पहाड़ा पढ़ाओ ना कि हुआँ नीक रुपया है, महीना के 50,000, 60,000 कमाए के दे पाए, का करबो? महा लटारी बनाए हुए रहो गाँव में यहाँ तू, आ हुआँ हम पैसा कमाए के दिया। सही कहो यार, तब पूछी? पूछो, मान जाई तुरंते बाबू, हम तो कही थे यार, चुनिया के साथ साथ दिमकियो ओकरे ज्यादा है सारे। यही तो कौनो पासा लहत नहीं भैया। लही, लही, एक बाजी तू कही के तो देखो यार। सही खदेरू भाई, मान जाई? अरे 100% मान जाई, का कुछ बनवावत हो? वह देखो भैया, वह घरा बनवावत है। हाँ, हाँ। अरे अब ई नाई कहते एक ठो मजूर लगाई दी, देखा तो घामे मारे डारत है भैया हमें। ऐसे तू एक साल कहूँ काम कइ देबो घामे घामे तो तोहार बिहाव ना हुई। वैसे देखा तो पहले देखत रहो कौन मेर रहे। अरे यार, एक नंबर तो कबूतर लागत रहे हो, लेकिन अब करिया होइ गयो। झर से बहाई दीहिन ही घमो में भैया। अगर कौआ कहिया खड़ा कइ दियो, भैंसी कहिया, तो तोहार चेहरा ना मिली। ना मिली, बिल्कुल ना मिली, कोई कहबे ना करी भैया। अब देखा तो हम्मे, भले हमरे पैसा कम है, लेकिन भाई हम काम धंधा नाई करे जाए थे घामे घामे। हाँ, हाँ, सही है, जैसे उजर के कबूतरवे नाई महकत है, वैसे तुहूँ गोरहर देखा। अरे यार, तू अपने बप्पा के जाओ मनाओ, का कुल बात छोड़ो। चलो यार, अब तोहार कहा करी था, अगर सर कहूँ मारे ना हो। अरे मारी काहे, हम आई जा पिछवा यार। अब तोहरे भरोसे जाई थे, तू ही जाने हो। तू चलो बतवाओ, हम पिछवा आई थे, कौनो दिक्कत है ना, हमहू दुई चूक चढ़ाई देबे हो। ठीक, ठीक। हाँ, बस जोसाए के भेज दी तू का। भेज देत यार, तो हियाँ से हम फुर्सत पाई जाई। पासपोर्ट के तू चिंता ना किहो, पासपोर्ट वीजा हम देवाई दियब। पैसवा तो दिए यार, तमाम पासपोर्ट और वीजा मिल जाई बाबू। तू चलो, हम पिछवे हन आई थे। हे बप्पा। का हो? एक बात बताई। का हो? का ढौकत हो, पहले बात सुनो तो बताई। तो तू चिल्ला बोलते हो। कि हम घामे घामे तोहर बालू वालू ना सम कइ पाइबे का, बताए दीत है। काहे भैया? घामे में काम ना कइ पाइब तो ना कइ पाइबे, बताओ मजूर काहे नहीं राख देते हो? मजूर राख दी? मने तू सत्यारे घरा घूमत हो, तो पैसा काम अपने कइ लेबो तो बची ना उ पैसवा। तो जब हमें मजूरिया करे के है तो हम चला जाइत है हुआँ दुबई। दुबई? हाँ। मने काहे हियाँ हम गौवा भर में कोई कम जोते हन हो? कम जोते हो चाहे ज्यादा जोते हो, ठीक है, ये कुल हमें ना बताओ। तब क्या का बताई हो? हम विदेश जाबे तो जाबे, ई तोहरे खिया हम घामे घामे काम ना कइ पाइब। ना, कहूँ ना जाए। देखा तो कौन मेर हमार चेहरा रहा, ई घामे में काम कराए मारे करिया करिया जैसे भैंस बनाए दिहो। जब पैदाइशिये ऐसे रहा तोहार, तब हुआँ हम लाई कौनो पाउडर पोत के गोरहार कइ देबे। अब ज्यादा ना बोले बप्पा, ना ढकेल देब यहीं से, मर मराए जाबो का बताए दीत है। चला जाना यार, डंडवा में हम पेल दिया। तुका कहूँ ना जाए के है, यानी कहूँ ना जाए के है। हमें विदेश जाए के है तो जाए के है, और सही सलामत से भेज दियो, ओका चाहे न ठाने हो। तू जाबो वहाँ दूसरे के नौकर बने। तब हियाँ कौन नौकर से कम हन हो? तो अपने घरे करत हो, ये महान नौकर वाली कौनो बात ना है, ठीक है? नहीं, हमरे लिए तो है, हमार जितना दोस्त है सब हँसी उड़ावत है, कहत है तोहार बप्पा एकदम मजूर बनाए है तुम्हें हो। मजूर बनाया है, जब चार पैसवा बची ना, तो वह कहो कामे ना आई। ले जाबो, ले जाबो, तू सथवा ले जाबो, जानित तो है। चार आदमी रोज हमरे यहाँ काम करे, तू जाओ दूसरे यहाँ नौकरी करे। तब का भवा यार, दुई पैसा जब हम कमाए के देबे तो अपन बढ़िया से नहीं महल अटारी बनवायो। काहे अब हम महल अटारी नहीं बनवाए सकित है, हमरे रुपया ना है? तो बनवाए सकत हो, का बनवावत हो एक ठो नान भरे कोई कोठरी? ससुरऊ नहीं कर सुतही रुपया दीत है, जो अबही बनवा बनवा घरा तैयार कराए देब तो गौवा भरे में सबे कहिहैं ई लागत है दुई नंबरी करत। तो सुतही रुपया दियत हो यार, एमन कोनो फायदा है वही नहीं। अब बाज जाई रुपया, पैबो कहूँ नहीं। अरे, तू ही तो बड़की दीदी हो, हम कितना दिन से दियत चला आई थे, हम नाहीं जानी थे, तो हमरे सामने का बिटिया आए हुए, हमें अकिल बतावे। ई बताओ, हमें विदेश भेजबो कि नाहीं भेजबो? हम कहूँ ना भेजब, घरे रहो, घर के काम करो, खेते के काम करो, सब देखो। यानी तू मार डरबो हमें, तू जिंदा ना छोड़बो हमें दोस्त, तू हमें यह लागत है इससे कुछ। बलुइया बटोरिया। थोड़े एक बटोरन, गर्मी लाग गए, भाग गया, अब नाहीं जाबो अब बटोरे, चाहे जवन होइ जाए। गर्मी लाग गए? हाँ। तब ये का के लादे रहा है, कहा है तू का? जब घाम है तो स्वेटर उतार दियो। बौरान हो। हाँ, हम तो बौरान है, हम स्वेटर लाद के फरुहा चलेबो तो गर्मी ना लागी। हम जाइत है अब घूमे, हम तोहार बालू वालू ना बटोर पाइब तो ना बटोर पाइब, और काल से परसों भरे हम विदेश जाब तो मतलब जाब। कौन भेजी तू का? खदेरुआ भेजी। आवे भाई, डंडवा चार सोटा मारब, उनके पिछोड़वा बस सम हो जाई। खदेरुआ हमरे घर के मालिक है हो। यार, तुहसे तो हम बतवाए ना पाइब, हम जाई तो भेजी तो वही बतवाओ तू। बड़के वो बना है, खदेरुआ भेजी, खदेरुआ आवे दे, उन सार का चार सोटा जड़ब, बाकी लिया शुद्ध हो जाए जोड़ते। हमरे घर के मामले में बली है जाओ तो। ये हम्मे आए हैं, अकिल बतावत। वहाँ इलाका हमरे यहाँ नौकरी करे, जे हैं दूसरे यहाँ नौकरी करे ससुरो। विदेश जाए, जायो विदेश, भगवान ही जनी है। पाए लागी बाबा। खुश रहो। का हो? अरे तू तो गरमान हो, हम कुछ कहि दिया ना, काहे भड़का है इतना? तू का कहे हो लालटेनवा से? लालटेनवा से? हाँ। हम काव कहन है? का कहो कि तू का हम विदेश भेज देबे? हाँ, कहत रहे कि जैसे सार विदेश चला जात तो अपन थोड़े चेहरा वेहरा ठीक ठाक होइ जात, देहिया इहाँ बनाए लियत खाए पी के। काहे अबही कम ओके बना है भैया, उ खाए गैर मरत है। कम तो हइये है, देखो एकदम झुरान जात है। तू कवन डेवलप भवा हो? देखो बाबा, उल्टा ना बोलो, डेवलप वाली कौन बात हुए? डेवलप वाली कौन बात हुए? हाँ। ना तो हमरे घर के बीच में भैया तू काहे दखल अंदाजी दियो? समझावत रहेन, समझावत रहेन कि जैसे विदेश चला जाई तो चार पैसा तोहरे और होइ जाई। ना तो हमें और चार पैसा की जरूरत ना है, तू लड़का के हमरे भड़काओ ना। भड़काई ना? हाँ। अरे बाबा, वका हम भड़कावत नाहीं रहेन। अरे यार, बालू भरत रहा, छोड़ के भाग आवा है। तोरे हित के बारे में यह सोचित है, तू अनहित सोचत हो कि हम कुछ कहित है दूसर। नाहीं बच्चा, तो तू हमार हित ना सोचो, ठीक है? तू आपन घर द्वार देखो, तू काहे नहीं चला जात? अब हम चला जात तो 4 बीघा खेती है, के करी हमार खेतिया? अच्छा, तोरे 4 बीघा है तो तोहार इतना मूड़ फाटत है, हमरे 14 बीघा है तो हम ऐसे नाश कइ दी। आए? समझता ही नाहीं हो, समझो बात कही, हाँ? नाहीं तो एक काम करो, जवन दुबई में यहाँ सबे पैसवा दियत होइहैं, वो आओ हमरे यहाँ तू खेती करो, हमार मजूरी करो, हम तोका देबे। अरे यार बाबा, बहुत होइ गया तहार वाली। बहुत का होइ गया हो? आए हो काबिल बना, सबका भड़कावत हो। अरे हम मजाक कर रहे हैं बाबा, ओका वैसे कहि दिया ना, सही जाए कहा था। तो? बौरान है सार, मने तोहरे खिया सब आए नौकरी करत है, उन्ने ससुरो कवन जरूरत है दूसरे के नौकर बने का? ना, अब लीपो ना, हम जानी थे तू खूब चढ़ाए हो भैया, वो कहा थे हम जाबे, और जो वो जाग नाव ले सबकी दोबारा ना, तो सोटा देख लियो, सबसे पहले तोहार दिया टूटी, ओकरे बाद उनके टूटी। ना, ये समझते ना हो आप, हम ना ही कहे गए हैं, उसे झूठ बोलत हुई। अरे यार, कहत रहा हमसे कि कहीं नहीं खदेरू। बुलाओ, बुलाओ, पूछी मुँह पा हम। लालटेन हो, ओ लालटेन, वहाँ आवत हूँ, रुक जा। का हो? के तू का दुबई जाए के सलाह दीन भैया? के सलाह दीन है? का कह रहा खदेरू कहीं नहीं ना? तो कहीं तो रहबे के, सही कही से तो तू ओकरे ऊपर का भड़का हो? ए लालटेन, हम कहाँ कहन है हो, तू काहे कहिया कहा तो हम झूठे? नहीं, हमार मन कहत रहा जाए के, तो इनसे पूछ बैठे तो कहीं चला जाओ। मन कहत रहा इनके। तोहरे दोनों जने हम्मे जानत हो, चूतिया समझे हो। ई का हो? कुल मिलाए के तुका कहूँ ना जाए के, यानी कहूँ ना जाए के, हम कह दिहन। तो यही आत्महत्या करी हम आपन? आत्महत्या ना बे, डंडवन मारब, अब लोट जाबो। कहा थे चूतिया समझो, 10 चूतिया मरे हुए तो पैदा भए हैं। कि का कहती रे हम? एक बात बताओ, हियाँ तुहूँ बैठ के खाली खटिया तूरत हो, एको पैसा काम करत हो? ना तो ई इतना बड़ा वैसा होइ गयो। सुनो, एक बात बताई दी, या तो हमें पूरा हमार खर्चा थामो, 1 रुपया देते हो तो है नहीं दिन भर। ससुरऊ तो गहना निहाई तो तू का 1 रुपया का खेती काम करो, जौन पैसा आवे जौन लियो। अच्छा, खेती के काम करी तो उहू में से तो बैंक पासबुक आपन लगाए हो, जौन जात है जौन सब मिली जात है, नहीं तो सोझे वो मंडी चला जाता है, हमरे खाता में का आवत है हो? तो गन्ना तौलावे जात हो, 200 रुपया दीत है कि नाहीं दीत है? 200 रुपया फिर मजूर नाहीं मिलत है, तू 200 रुपया देके हमें बहकावत हो। तो तू मजूर हो? हे बाबा, छोड़ा ई सब बात हो, लगनिया चलत है कि सदिये करवाई देते हो। चला जाओ, ज्यादा हमें अकिल ना बताओ, ने मार दे सोटा, लौट जाओ जुड़ते खदेरू। हाँ, पैसा लागी बाबू, पैसा लागी ना। अरे, लड़के बाले होइ जिहे तो उन्हों तो तुमका सुख देहैं। तू सुख कितना सुख दिया, हम खूब जानित। चलिए थे भैया, लालटेन बाद में मिलो तो बताई यार। अब अकिल जो ज्यादा बताए ना तो तमचिया को आए दे तू का ससुरऊ। अरे यार, तो अपन अकिल अपने लगे राखो, बताई। हरामी साले, अपन घर देखते ना है, आए हमार घर बर्बाद करे। ओ देखो, कहते दुबई चला जाओ। का करी, कुछ धंधा पानी तो एकदम से बंद है, कुछ समझ में ना आवत है। भाइयों का सदियो तय करा दीन हमार नात रिश्तेदार, और पैसा कौड़ी कहूँ इंतजाम होए ना पावत है। का करी, ई दुकानियो एकदम स्लो डाउन चलत है, कुछ ना कुछ तो करे के परी। अगले महीने में हई है। मुदीर, का हाल है भैया? ठीक है भैया। दाल वाल रखत हो? कुल है हो। सब है थोड़ा थोड़ा। ए, तोरे क्या शादी ठहरा रहा, नकचाई गए वही सदियो अब? हाँ भैया, नकचाई गए हो तो बकबकार हम का करी, परेशान हम, पैसा कौड़ी कम है। और दुकानियो डाउन चलत है, इतना बड़ा दुकान से कहाँ चले, शादी ब्याह हुई? हाँ, बात तो सही कहा तो। अरे, तो कहूँ सुतही पैसा लइ लियो। के भैया सुतही पैसा देत है? सुतही दिए तो लइ ली, दुकनिया है, कहियो ना कहियो निकरी, दू चार पैसा जमा करब, आउ का? हमरे गाँव में घिसियावन डिहवा मइहाँ बाबूलाल बाबा एक जने हमें दिया थे सुतही पैसा। अच्छा। हाँ, तू ना जानत होबो। ना, ना जानत भैया, ना तो जाते ना उनके लगा। हाँ, तो बताए देते हैं, सुतही पैसा दिया थे। अब तू लइ लियो आराम से, कौनो दिक्कत ना आए है। अरे, महीनवा में यहाँ कुल कम 3-4 हजार के तो इनकम कर लिया होबो। हाँ, हाँ, उतना तो है। तब भरा करे धीरे धीरे, कौन दिक्कत है यार? तो भैया, जैसे हम उन्हें जानी ना है, जैसे तोहार कांटेक्ट हो तो चली कुछ मदद कराए। कांटेक्ट तो हमार हइये है भाई, कहीं देबे दई रहे, कौनो दिक्कत ना है। आए? हाँ। अब जान पहचान हो चाहे ना हो, उनका धंधा ही है, दे दिया थे पैसवा। तब देवा दे तो भैया, तो का मतलब कुछ है उनके मांग जाए, कैसे दी है उधार? कुछो ना है मांग जांच, हम सेट कइ दिया भो। हाँ। हाँ, उनके लड़कवा से मार बैठत उठत है। तब भैया कराए दे तो बहुत एहसान होत। हाँ, हाँ, कराए दिया। 15 दिन बचा है सदिया के, का करी बताओ? इतना जल्दी तू कमायो ना पैबो, देश परदेश जा तो एक चवन्नी की मने शादी ढंग से कइ लियो। हाँ। अच्छा, हम चलित है ना? तब चलो ना कि तो दलिया ना आए रखे हो ना? दलिया थोड़ा रहा भैया, ये देखो थोड़ा ना बचा तो 1 किलो हम चाहत रहा। चलो हम चौराहवा लिहा आई थे। तो कैसे भैया मिली, नंबरवा दे दियो अपन। कि तो नंबरवा? बताओ कहूँ मिल ले भाई। अरे हम आई दुकानिया चलाए, तू परेशान ना हो, आए? हाँ। पहले उन्हें मनाए ली। देखते हो भैया, तोहार बहुत हुआ तो एहसान, अगर जो मनाए लेते तो दे देते। ठीक है, ठीक, कौनो दिक्कत ना है। अच्छा चलित है। ठीक है, ठीक है भैया। तो बाप हमरे यार इतना बड़ा हरामी है कि सवेरे सोए के जागो ना, जैसे कहिए भैया डंडा उठाए लियो, खेते में चला जाओ, साँड़ हाँक आओ, साले चाय पानी पियो ना, खाली साँड़ हाँको। हे खदेरू। का हो लालटेन, तू जब देखो तब गरमाने रहा तो केकरे ऊपर भड़का रहा तो बाबू? जिंदगी नरक होइ गए भाई, यह बाप के जान जा, लड़का बन के हम पछताइत है हो। दयु नहके में करे घरे हमें पैदा कइ दिहिन यार। अरे उ सार बाप नाय पाप है, बहुत बड़ा कमीना आदमी है। अब देखो यार, सुबेरे से जैसे जागो, ना मंजन करो, ना बुरुश करो, भैया साँड़ उठा लियो, पहले खेते चला जाओ, देखि आओ। साँड़ उठाइ लियो? अरे यार, डंडा उठाए लियो, साँड़ हाँकि आओ। तार दिमाग की भैया कुछ काम नाय करत, हमें लागत है। ई कामे धंधा तार बुढ़वा दिमकियो चाट गा है। अब बताओ यार, ब्याहे के उमर होन जाता, सारे देखात ना है, अब आपन मजबूरी कैसे कही भैया? कहन तो रहा यार कि सदिया कराए दे, तो देखे और हमरे ऊपर भड़क गए रहा, कहते हमरे घर के नहीं आओ ना चाटो। अब पैसा बहुत धरे है यार, ई का करी पैसवा कुल हो? दिमाग बताई थे तुमका यार। अच्छा ये बताओ, बाप तोहरे सुतही पैसा तो देते हैं? अरे हाँ यार, खदेरू भैया। अरे बस दिमाग लगाई लियो ना, तोहरो काम होइ जाए, कुछ खर्चा पानी हमहू के दे दियो भाई, है ना? किस दिमाग हो? कान लाओ। समझ गए हो ना? अरे दोस्त, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। यही दिमाग बतावे हो खदेरू। हाँ। ई तोरे दिमकिया में यह चुन्ना काटे रहत हो, एक से एक दिमाग लावा करत हो। जमाना के हिसाब से अपना आइ जात है दिमाग में भइया, समझा करो बात का। यार, एकरे घरे रहि के उतना दिमागी मनई के हम लड़का होई के सारे हमरे दिमागी में अइसन दिमाग नाहीं आवा हो। ओ नाहीं, संगत क असर है बाबू। नहीं, हाँ। यही में हमें पेरे रहत है ना, फालतू चीज सोचे के मौका ही नहीं दिया। ये बात तो सही कहो। चलो ठीक है, अब लाग जाओ मिशन पा। तो अब जाइत है। जाओ, हम पिटियाइत है आदमी, कौनो दिक्कत ना है। जान जा, लोहा गरमान है, अब जाए हथौड़े मारे के है हमें, अब दोस्त ऐसन दिमाग दे दियो। चूको ना, चलो। चलो, आज बापो याद रखिहैं हमरे हो। मुदीर भइया। हाँ भइया। उ जौन पैसवा खरती कहे रहा, हाँ। जुगाड़ तहार लगवाए देने बाबू। होइ जाई कमो? हाँ, आओ चलो। होइ जा तो करा दे तो। चलो, तुरंत करवाए दीथे हो। लड़कन का आवाज मार दे, देखा करें दुकनिया। अरे चलो, क्यों ना, हुई दिक्कत ना है। अरे नाही हो, ए लड़के, बप्पा तोर जात है, दुकान देखा कर। आओ भाग आओ। अरे राम। पाए लगी दादा। खुश रहो, खुश रहो। का हाल? ठीक है, उ बाबा कहत रहन ना। हे नहीं भइया के काम रहा है। कवन काम रहा? सुतही पैसा ले है। अच्छा, तो मिल जाई ना? हाँ। कितना चाहिए हो? चाह रहा 15,000। अच्छा, अच्छा। हाँ। 15,000? हाँ काका। लालटेनवा इनहीं क बात तो ना करत रहा? अब का पता इनहीं क बात करत रहा कि के कहे, लेकिन ये हमसे कहिन तो हम कहा चलो देवाई देब, हमरे गाँव में है एक जने। अच्छा, अच्छा, तो वह कहे के बुलावे गए रहा हो? हाँ, तो वो हमसे नाई मिला है। हाँ। हाँ। कौने गाँव रहत हो बाबू? लौटन पुरवा। लौटन पुरवा। हाँ काका। का नाम है तोहार? हमार? हाँ। हमार मंगरू नाम है। मंगरू लौटन पुरवा। बप्पा का नाम हुआ बताओ। बप्पा का नाम है बाबू? मुदीर। मुदीर। कुछ कुछ जानित है हो। अरे वो जान ना रहे पहुआ गौवा पर पुरान पुरान मनई रहत है वहाँ। हाँ, हाँ। अब इनके पप्पा ना आए हैं ना, मर मराई गए, तब कहाँ जान। अब कब तक वापस देबो बाबू? कब तक, जब जैसे हमरे होई, जैसे दियम ना, महीने के हिसाब से बताओ जाए, तो वही हिसाब से दिया करब। हाँ बाबू, तो अब 10% ब्याज तो लेबे करब। हाँ, तब ठीक है, दिक्कत ना, हम दुकान खोले हैं, हमारो से खर्चा पानी चला करत है, ऊपर उछो बचा करत है, हाँ। तो ना होई दिया करब महीने के हिसाब से जितना कहावा और का। ठीक है, ठीक, जितना जल्दी हो जाए लौटार देहो बाबू, और सबका देख रहत है ना। अरे बाबा, जब हमरे मौके पर काम अइबो, तब का हम दियम ना पैसवा? हाँ, हाँ, तो ठीक है बाबू, और का। दइ दिया, बहुत भला आदमी है। तो कुछ बाबा लिखा पढ़ी करत हो कि मतलब? ना मर्दे, तोहार फोटो हमरे जान लेव दिमागी में बस गवा। फोटो? हाँ। अच्छा, बाबा के दिमाग जान लो बहुत तेज चलत है। अरे आज से ना, बहुत दिन से धंधा करत है वह चीजिया। ऐसा ना हो बादी में कुछ बेईमानी मानी करे। अरे, वह का बेईमानी करी है यार, पैसा तू ले रहा हो। बाबा, सुनो ई। हाँ, हाँ, बोला करो, हम सुनित है बच्चा। बलरामपुर में यहाँ को दुकान एक ठो बिकात रहा। तो वैसे हमार कौन फायदा बच्चा? खरीद ना लिए तो लालटेनो खोलाई दियो। अखिल ना बताओ, ये तोहरे ऊपर हमार जिया जरत है। ओहो। घर के काम उनसे सपरते ना है, वहाँ चलिहैं वो दुकान करी। तब तो बुढ़वा तना पैसा बटोरे हाइठत है, देखो यह मिर्चा। सुतई है जिंदगी भर काम चलाइस भैया, देखा था थूक लगाए गिनत है। बड़ा हरामी बूढ़ है साहब। का ले। बाबा, अपन आए गिन पाई होते हो? ला हम गिन दी। हमसे ज्यादा गिने जानत हो ना। धोतिये में पैसा रखत है। ले बाबू। तो बाबा तारीखिया बताए दो तो हिसाब से लाग दे जा पैसवा। अब आज कै तारीख है हो? आज 22। तब अगले महीना में 22 तारीख के बाबू जान लियो 10% होइ जाए ब्याज। ठीक है, ठीक है, हम जमा करा करब, दिक्कत ना है। हाँ, तब ठीक है, कौनो दिक्कत ना है। हाँ, तब का कहा, तो जाई तब? जाओ, 15 से होइ जाए इनके, 15,000 लिहो है। हाँ। हाँ। चलो ठीक है, तब जाइत है और फिर बताए जैसे होई जैसा हो का। कमो हमार होइ गया है। हाँ, हाँ, ठीक है। ठीक है काका, जाइत है। ठीक, ठीक, खुश रहा भैया, खुश ठीक है, जाइत है। बाबा। का हो? ऐसे मुँह उठाए के पैसा दइ दियत हो, मने लिखा पढ़ी नाई करते हो, ना अंगूठा दस्तखत करो। हमरे दिमाग में बस जात है, जेका हम दीत है बाबू ना। अच्छा, फोटको खींच लेत हो? हाँ, हमार उमरिया यही में बीता जात है। ठीक। पैसा वह दियत दियत। हाँ। तब दुकनिया ना लेबो? चला जाओ यार भैया। तू भड़क जात हो यार। दुकान लेव, दुकान लेव, आए बड़के अकिल बतावे। का बताई, पैसा अगर आवल होती तो छत हिला के लग जात आपन। अब कौनो जुगाड़ लगाई, पैसा का कहूँ मिल जात तो बढ़िया रहा। और भैया? ठीक है, का छेदी बाबू, का? बढ़िया है यार, कुछ पैसा क मदद कर देते हो? पैसा क मदद? हाँ हो। हमरे तो नाहीं है बाबू, लेकिन हमरे गाँव में मिला के बहा जात है ना। तो देवाई दियो भैया। देवाई दे वैसे हो। हाँ, छता लग जात यार। कितना रुपए खर्चा है भाई? 1 लाख। 1 लाख? हाँ। अरे छत में 1 लाख लाग जाई? अरे सेटरिंग वेटरिंग लागी नाहीं। हाँ। तब आरसीसी रही। अब 1 लाख ना है, लेकिन यह कि 50-60 हजार तो देवाई देबे। तो उतना देवाई दियो। हाँ। हाँ। सुतही दियत है लेकिन। तो का भाई? हाँ। कै परसेंट? 10 परसेंट लियत है। हाँ। अब हियाँ बताई। ठीक है, ठीक। समझ गए हो ना? हाँ, समझ गया। हाँ, जौन हम बताएन बस वही से तुमका करे के है। ठीक, ठीक है। और फायदा हमरो होए के चाही भाई, उमन कुछ। ठीक है हो। तब आओ देवाई दी पैसा। हमार फायदा हो तो तोहरो फायदा हो जाई। हाँ, पैसा क तो दिक्कत लेबे ना करो, वो हमरे गउँवा में यहाँ दियत है, इहे कामे करत है। ठीक है। आओ देवाई दी। चलो। सब फाड़ डारिन लड़के, बहुत कचवाए दिहिन। आज बैठा नहीं आओ, जय बा जेका मार लेटाए दे तुरते। या आओ छेदी बाबू। खिलौना लई है, तोर तोर दुआर पे हमरे बहाए दे। हाँ। जय राम भैया। जय राम बाबू। और का हाल है? पाए लगी। खुश रहो, खुश रहो। खदेरू, का हाल है हो? सब ठीक ठाक है। नहीं बाबू के मुलाकात करे के रहा आपसे, तो हम कहें चलो मिलवाई दी। अच्छा, अच्छा। बताओ कमवा। कुछ पैसा काम रहा। तो पैसा वैसे थोड़ी मिल जाए बाबू। का कह रहा भैया? अरे मिली, बतिया तो करो। अरे वो अप्पर दे हैं, मने सुतैया वाला। हाँ, हाँ, तो उपहार तो मिल जाए। कितना चाही बाबू? चाही तो ज्यादा। कितना ज्यादा? 1 लाख चाहत रहा। 1 लाख बाबू वैसे ना दे पाई। कुछ चीज बरन ना, खेत बारी जब रखबो गिरो बाबू तब दे पाई। तो कहाँ है भैया अपनी? इनके लहसुन गाड़े जमीन नाई है। तब भैया 20-25 हजार रुपया तक दे सकित। 50 कह दियो। नाहीं बाबू। अरे तू 20-25 ले लो, और नात बात से ले लो, तोहार कमवा होई जाई, कौन दिक्कत है? अब इनहू से ली, फिर अंत्यो मांगी, तो अरे तो ठीक पड़ी। कौन दिक्कत है बाबू, मांगे के परत है, चार दरवाजा खटखटावे के परत है, आपन पॉइंट दबी रहा थी। ठीक है, तो 25 दियो और का? 25 हजार दिए बाबू। हाँ। और ना खदेरू तू का अपने जिम्मेदारी पे लिए खो भैया तो। नाहीं तो हम अपने जिम्मेदारी पे का हो, दे दो उतना 25, कौन दिक्कत है? हाँ तो 25 दे दियो, चलो ठीक है वो। का नउआ है तोहार बाबू? छेदी। छेदी, कौने गाँव रहत? भुसैली। भुसैली डी। अच्छा। हाँ, अब जान पायो? भुसैली डी। हाँ। हाँ, हाँ, हमार वो गाँव पे यहाँ आवाजाही पहले बहुत रहा बाबू। हाँ, कोल्हू ओल्हू लाग रहा, गन्ना उन्ना पेरा जात। हाँ, जान तो गए हो। लेकिन अब बंद होइ गया कुल, जौन वही कौनो बुढ़वे रहे, कुल खतम होइ गए। हाँ। लौंडे लौंडे है, वही कुल अब गन्ना उखड़ी वाला ना है, उतना काम रखते। अरे हाँ हो, अब यह जमाना में यहाँ क्या करे राजी है बाबू। तो लाओ दियो जल्दी, जाए खनते हम। ये तो हवान है हो। अरे दिया था हो छेदी बाबू, काहे परेशान हो? अरे भाई घरों तो देख है, लेबर लाग है। अरे हाँ भैया, तोहरे हियाँ ना लेबर लाग रहत है बाबू, हमरे हियाँ लागत। बहुत अंदर रखे रहत हो बाबा पैसवा हो। अरे हाँ, ऊपरे रखे रहे, बस कहूँ गिर उर जाए। बाबू हमरे ऐसे रखत रहे फाड़े में यहाँ। हाँ। अरे अब इनका सबका अंदाज है दूसर है। बाबू कब तक वापस कर देबो हो? 2 महीना बाद। ब्याज ने बताए हो कै परसेंट लागी? बताए नहीं, 10। हैं। ठीक, ठीक। अरे बाबा लाओ हम गिन दियो। अरे हम गिन लेत है भैया। अहो बाबा भूल गए एक बतिया, एक ठो भैंस बिकात ही ना। हाँ। 12 लीटर दूध दियत थी, लेकिन दमवा सार 80,000 बतावत है, लइ लेते हो ना, हमरे हुआँ हइये नाहीं, नहीं, हम ही लइ ली। तो भैंसिया खरीदवाए दियो ना खदेरू। हाँ। अब आओ हमरे यहाँ, तुहूँ रहो, चलाओ खवाओ और का। अरे, ई जिम्मेदारी हम ना उठाए पाई बाबा। ई काहे हो? एकसरुआ आदमी हम खुदे ना कइ पाइत है, कइ पाइत तो हमहीं ना लाई ली। तो हम्मे ज्यादा दिमाग ना बतावा करो ना, हमरे उतना दिमाग है। अच्छा, ठीक। बड़ा गिनम लेट करत है हो। अरे, अब 2-3 बाजी गिनत है। चबदा रह जात है भैया ना नोटिया। और कहूँ दुइयो नोट चबत के चला गवा तो ना तो 1000 रुपया के नुकसान हो जाए बाबू। ना तो ठीक से गिन लियो ना। हाय, हाय बाबा, हम गिनन। पूरा है भैया। अरे गिन है, उतना है। अरे हम्मे गिने देबा, हम तोरे कहे मान ले बाबू। हाँ, है। है, है। लो। तो कुछ करवाइबो ना है? अरे, हमार आदत जानत हो खदेरू भैया, दिमागी में जुड़ते हमरे। चलो। फोटो खींच जात है। चलो। ठीक है। जय राम जी की। हाँ, लेकिन भैया टाइम से लौटार देहो। ठीक है, ठीक है। चलो। चलो आओ। अरे राम। का हो चिल्लात रहो, बताओ? अरे घरे में रहबो? तब का जाई खेतवा में साँड़ हाँके? अब और का हो? और तू का काहे खरती मुहान रहे? का हो लालटेन? जय राम भैया। जय राम। काका? का हो खदेरू? बोला करत हो एका झूठे हमेशा। अरे यार, सुबेरवे से सोए के उठत है, कौनो काम ना धंधा, मुँह धोइहैं, चाय पीहैं, ओकरे बाद में वही बिस्तरा में घुसरा रही है, पता नहीं का वही मोबाइल में अब कचर कचर देखा करत है। कितना एमबी दबाई दिया था हमने? अरे हाँ, वैसे ही चलत ही तोहार मोबाइलिया ना। डलावत तो हइये है, काहे झूठ बोलत हो? एक चक्कर रिचार्ज खतम हो जाए तो 3 महीना चिल्लाइत है, तब जाके रिचार्ज करावत है। बाबू, 350-400 रुपया के नाजायज फूक पाई हो हर महीना? सही कहा तो बाबा, अब कौनो बाबा के फायदा रहे तो का कुछ बतावा करो, तो चाहे भराई दिया हाँ, करो। हाँ, सही, सही कहो। वह 300-400 रुपया बचा रही, जो कोई सुतही पे यहाँ दे दे तो बताओ, बाढ़ न जाई। हाँ, सही कहो, याद आवा, याद आवा। तनी भर हमहू के यहाँ गरज लाग गा है, सुते हवे खरती आयन है बाबा। काहे हो, वैसे में तो तू बहुत बड़ी बड़ी हाँकत रहे पहले चक्कर में जब आयो रहा था। अरे हाँकत रहे। कहाँ जात हो? अब अबही कहो खेते चला जाओ यार, बहुत जुरते तो भुलात हो। हाँ तो जाओ, गन्ना जौन कुल बानर वानर तूरे हुए हैं, ओका सब बीन के गेड़ वैसे इकट्ठा बोझ बांध के रख देओ, ठीक है? मजूर तो होबे करी ना। हाँ, हाँ, जाओ। जवन दुकनिया नाई कहत रहे तू का? हाँ। तब तू कहो नाई लिए पाए, तो ओका हम ले लिए। ले ली हो? हाँ, थोड़े पैसवा कम परत है। अच्छा, तो कितना चाहे? 1 लाख, ज्यादा ना है। देखो खदेरू भैया, ये इतना बजट ना मांगो यार। अरे, अब तोहरे घर के लड़का होई, मने कहूँ ज्यादा थोड़ी होई गई 1 लाख रुपया। नाही, वो तो सही बात है, घर के लड़का हो, लेकिन कहूँ ना कहूँ हमें भरोसा ना होत कि 1 लाख लेके वापस देबो भाई जल्दी। महीनों में 10,000 एक्स्ट्रा ना बनी तहार। सही है, 10,000 बनी। 10 महीना नाई दिहन 1 लाख, वैसे तहार होई गई बियजवे, अब मूलधना तो पड़े नहीं। सोच लियो, नाई दूसरे खिया ले ली, बहुत जने दियत हैं। नाई, नाई, दूसरे यहाँ काहे ले लेबो बाबू? चलो देखित है जवन, अब ये शायद तनी हमरे लगे दिक्कत आवे लाग है ना। अरे तो तिजोरिया मा की ले आओ। तिजोरिया उजोरिया मा की जवन लावर रहे सबका बलाए बलाए के, और सबका कहाँ देन भैया, तिजोरिया में और हरदम फरत है। खाली कइ दियो तिजोरी? अब यह जवन बचा है, जवन होए भैया। देख लियो। अरे, 1-1 लाख रुपया धोती में धई के चलत हो बाबा। अरे, कहूँ काम लाग जाए तो। हाँ भाई, रास्ता चलत तो दइन दियत हो सुतही पैसा, का पूछे के है। जब वह काम है बाबू, तो कहाँ हरदम भाग भाग घरे आइब हो? हाँ, हाँ। अब जे आवा घरे, जेका घरे दे दिहन, ना रस्ता में जे मिला, जेका रस्ता में दे दिहन। हाँ, हाँ। लाओ गिन दे, हमही बड़ा टाइम लगावत हो। अरे हाँ, हमसे बढ़िया तो गिन लेबो ना। होइगा। ई का? दुइ नोटिया ज्यादा है बाबू, लियो। फाट जाई तो हमार जिम्मेदारी ना है भैया, ई हमरे सामने ई ना दिखाओ। हाँ। हाँ, कि हम गिन लीत। अरे हाँ यार, लइ जाबो तू। ठीक है, तब कहत रहन कि कुछ करवाए, खुद तो करवाए लेते हो। का करवा ले? अरे जैसे अंगूठा दस्तखत कुछ और। अरे तोका तो जानी थे सोटा मार पैसा लइ ले बाबू। कौनो दिक्कत ना है, तब चलित है आए। ठीक है, ठीक। रजिस्ट्रिया करवाई, नहीं दिक्कत हुई जाई। करवाई लियो, एक काम करते हो। हाँ। उ जेका पहले पैसवा देवायो रहा, मुदीर के लड़कवा का। हाँ, हाँ। उनसे लावे जाए के रहा हो। पूर होई के महीनवा? अरे बाबू, आज देखो कौन। हाँ, ठीक है, ठीक है, तो चला जाओ अकेला, हम जाइत है रजिस्ट्री करवावे। चला जाओ, पैसा तो दइन दी, कौन दिक्कत है? चलो ठीक है, अब जाइत है बाबू, खाए पी ली तब। तिजोरी पूरा खाली होइ गवा, जवन बचा कुचा रहा खदेरुआ लइके चला गवा। अब वसूली करे के परी। चलो, रुपया कवन दिक्कत हो, दिहा हन फिर मिली, फिर तो होइ जाई रुपया। बियजिया तो हमार बाढ़ा है। गुब्बारवा छोटवर के लड़कवन वाला बहुत बिकात है, एका लाग परी चार छह पैकेट और। दुकनिया पूरा भरे हन, हरहरा के बिकात है सामान। अब का चाही बढ़िया। बाबू, का हाल? ठीक है काका। दुकान तो खूब चमकाए हो भैया। हाँ, चमका है बाबा, का बीड़ी चाही? नाही, बीड़ी उड़ी कुछ ना चाही बाबू, आए ना वे पैसवा खरते हो। क्या पैसा? अरे जौन बेजिए लायो रहा बाबू। ब्याज पर पैसा? तो? बुढ़ौती में सठियाए तो ना गए हो का? सठियाए ना आए गए ना भैया, लेके आयो रहा, ये हमें ना करो भैया। कहिया हम पैसा लेके आए, सूद ब्याज पर कहिया हम पैसा? अरे अगले महीनों में 22 तारीख के लेके आए हो बाबू। 22 तारीख के? तो? 22 तारीख के तो हम गए ना रिश्तेदारी में। अरे नाही, यस ना करो, खदेरू रहे भैया। तो खदेरू काहे ना ला सकत हो, लाउक चाही। अरे हमें का यस थोड़ी पता रहा बाबू कि ना देबो यार पैसवा। तो हम ऐसा पैसा काहे हम दी तुहे, हम ना जानी ना पहचानी। तू हमें ना जानत? बाबा दिमाग ना खराब करो, चला जाओ यहाँ है, दुकानदारी टाइम पे आए हो बक बक करे। अरे हम तो तुका जानी थे बाबू। हम तुहे जनते ना, हम तो तू जान के हमें का करबो? अरे यार पैसा दिहन तो जानब कैसे ना हो? तू सही लागत सठिया गए हो, केहू और का दिए होबो, जा दिमाग में जोर डालो। अरे ना, तू ही कहिया भैया दिहन है, ठीक है, हमरे दिमकिया में और निगहिया में फोटो खींच जात है। जब हम देखो दुकान खोले हन और दुकान में हन हमें पैसा कौड़ी वैसे मिलत है, तो हम कहाँ से पैसा ब्याज पर लेके आए? यानी तू ना देबो? तो हम काहे पैसा दी, जबरदस्ती लेबो पैसा? और का कर रहे, फोटो खींच जात है? तो? कहाँ देखा फोटो, देखा तो ना है हमार फोटो। अरे यार, अब दिमकिया में हमरे बसा है, तो तू काम दिखाई। अच्छा, तो हलो यह दे, इहूँ फोटो छपा है, इहू दिमाग में बैठा लियो, पैसा मांगो। भैया देखो, पैसवा दे दो हमें, दुनिया के नौटंकी ना बताओ बाबू। बाबा देखो, हमार दिमाग ना खराब करो, ठीक है? ना ये आधा बुढ़ान हो, इसे जाए वाला हो ना, अब पूरा ही कही देबे, चला जाबो अर्थी पा। ज्यादा उल्टा ना बोलो, पैसा दियो चाहे ना दियो, ठीक है? अब्बे खदेरू मिलत है, खदेरू कब्बे बताई। हाँ, जा बला ला, जगह बला, दिमाग खराब करे आए हो। पैसा ले लेबो, ओकरे बाद में दिए कोई तो कहबो हम जनते ना हैं तू का। अब चला जाओ बाबा, दिमाग ना खराब करो, ठीक है? जाइत है, लेकिन रुक जाओ, अब बस कहा 2-4 रुपया दे दी ना, खाए पिए वाला कुछ। बक ससुरे, हम भीख मांगते तोरे यहाँ? तोरे नहीं आए, हमरे यहाँ बहुत जने काम करत। यहाँ यार चार मनई बैठा है, तू आए बेइज्जत करावे, चला जाओ ऐसे चुप मार के, जाओ। जब इतना तोरे इज्जत हो तो हमार पैसा दे नहीं देते वापस। तो हम तोहार पैसा लिहन ना, तो हम काहे दी? जा बुला लो, जगह बुला, जाओ। ठीक है, तू का तो हम देख लिया। इज्जत करी थे ना, अब दिमाग खराब करे रहो। का बताइए भाई, छतो में आइला था। काका, हाँ भाई। काहे बैठा हो? अरे, सुस्ताई थे कभी। जा भैया, जल्दी करो काका, काम वाम। अच्छा। भाई, जो खड़ा है वैसे। हाँ। हाँ। बाबू जय राम। जय राम, जय राम बाबू, और का हाल है? बढ़िया है बाबू। छता नाहीं लदाए हो भाई। पहचाने नाहीं तुहैं हम। आय? कहाँ रहत हो? कहाँ रहित है? हाँ। घिसियावन डीहवा बाबू। ई कहाँ पड़ा? ये कहाँ पड़ा? हाँ। अरे हम आए ना रुपयवा खरती। रुपया खरती? हाँ हो। केस? अरे तोहार छेदिन तो नाव है? नाही तो। का बात करत हो भैया? पगला गयो का? पगला आइ गया ना? हाँ। मने ई कौन बात हो भैया? मने हमार छेदी नाव है। तब का नाव है तोहार? मंगरू। मंगरू? हाँ। अरे चूतिया ना बनाओ बाबू। ई का हो? तोहार छेदी नाव है। सठिया ही हूँ। सठिया उठिया ना आइ गन भैया। खसक तो ना गयो? पैसवा हमार दे दो, हम जाई, चाहे तो सठिया जाओ, चाहे जवन होइ जाए। मेरे को साबूत है। अरे यार, फोटो खींचे हम तोहार। दिखाओ। निगहिया में बसा है हमरे यार। ओहो, ई तो हियाँ। ई देखत हो? हाँ। हाँ? हाँ। देखात है? हाँ तो? तो खींच के फोटो? हाँ तो काहे ना खींच के? तो ई तो ले लो। ई तो बस ले ली? हाँ, और का? बदतमीजी ना बतवाओ भैया। तो अब उल्टा ना बोलो। जब तू दिया हो तो हम जानी। यानी तू पैसा नाहीं देबो? जब हम लिहे ना आए हैं तो कहाँ दे पाए? अरे यार, का बात करत हो भैया? खदेरू के साथे गयो रहा, हमरे लगे कि नाहीं गयो रहा? हम का जानी खदेरू के यहाँ। मतलब जय मिलत हो सब बेईमाने हो? वाह लियो। एक मिलक देवाई तो ऊ कहते हम तू का नाहीं चिन्हित जानित है। तो भैया हम ना लिया ना तो उससे का कही? पैसा नाहीं देबो? कहाँ दे दी? जब लिए बना के हम तब। अरे यार भैया, ऐसा ना करो बाबू, पैसा हमें दियो, हम जाई यार। अब चला जाओ चुप्पे। चला ना जाओ, पैसा दे दियो हमार छेदी अब। अरे का बताइए, का बताइए कि हमार नाव दूसर है, छेदी नाहीं है। हम भैया अब मार सोटा, अब तू का लटाए देब, अब हमार पैसा दे देबो तब हम जाब। अब उमर एक तो है, हम कुछ अदब करी था। अब मुहारे फो मरिए। यानी पैसा नाहीं देबो? दिमकिया तोहार खसक गवा। हमार दिमकिया नाहीं खसक गवा है, चूतिया ना बनाओ। ये सब लागे खदेरुआ के यहाँ, रुक जाओ, उनसे जाके मिली थे तब बताई थे। हाँ, जाओ, लेके आओ। समझो? मिली थे तब बताई थे। आए हो यहाँ, मुँह उठाई के। लाई लिहन भैया दुकान, अब बढ़िया एमा सब्जी के धंधा करब, आराम से चली। खदेरू बाबू, का हाल? ठीक है बाबा, जय राम। जय राम, जय राम। और का? रहे हो? आए ना तोहरे लगे बाबू, यह दुकनिया लिहा हुआ का? हाँ, ये लिहा ना। हाँ। तो चौराहे पे सोचे तो सब्जी के धंधा कैली अम्मन। कह लियो, कह लियो, ठीक है बाबू, आए ना तोहरे लगे एका खरती ना। हाँ। कि वो जौन दोनों जन का रुपयवा ना देवायो रहा, वो दोनों जन देहे के नाहीं कहत हैं बाबू, कहत हैं तोका चिन्हते ना। रुपयवा? हाँ हो। मने हम केका रुपया देवाए हो बाबा? दुई जन का लइके आयो रहा बाबू। दुई जने? तो एक चक्कर एक जन का लायो रहा, मोटे के रहे, एक चक्कर लायो रहा, एक मिलक टोपी ओपी लगाए रहा बाबू। अरे एक महीना होइ गया हम तोरे घरे ना आए गए, तब कब लाइके हम देवाई देन बाबू? अरे भूल गए हमें लागत है। अरे का बाबू, का सठियान हो तू? अच्छा, अब तू कहा तो कि हम देवइबे नाहीं केहन। हाँ। काल का तू अपने दाई कह देबो कि हमें पैसवे नाहीं दिहा हो। पैसा? तो? कैस पैसा? 1 लाख लइके आयो रहा, कहा तो कैस पैसा? राम कहा मने तो हम्मे मिलबे नाहीं किहो एक महीना से, तब पैसा कब लइके आएन तुसे? ओहो, याद करो, दिमाग पे जोर डालो। देखो खदेरू, यस ना करो बाबू। बाबा, तू मानो चाहे ना मानो, एक महीना होइगा तुसे हम मुलाकात करबे नाहीं किहन। अरे यार भैया, का सबके सब यार झूठे बोले लाग हो यार। अपने हम दुकाने बाज रहे, रजिस्ट्रेशन करवाए ने, कई कुल कागज पत्तर ओके करवाए ने, महीना हमें लाग गा। जब मुलाकात है नाहीं किहन, तब पैसा तू कातो देवाई दियो। अरे वहीं कुर्सी पे बैठा रहन बाबू, गए हो, कहे हो कि हमहू के जरूरत लाग गवा, दे दियो। गलत बात है, ये सब झूठा इल्जाम ना लगावा करो। झूठा इल्जाम लगाई थे? तब और का? नीक बझायो है दोस्त, नीक बझायो। अरे बझाए वाली कौन बात है यार, कुछ सबूत रखे हो, लाओ दियो, देखी कहाँ हम तुझे अरे यार, घर का लड़का हो, अपने कहो हम घर का लड़का हो, कहूँ लइके भाग जाबे, आ जाए हो, हमें वो बतावत हो, आए ज्यादा टिटिम्मा बतावत। अब बहुत होइ गए बाबा। अब जेका जेका पैसा देहन, पूरी उमर यह करत चला आएन है बाबू, निगाह में फोटो खींच जात है जुरत है। फोटो तो तोरे निगाह में खींचिन जात है, पैसों के फोटो खींच जात है, आदमियों का फोटो खींच जात है, तब ला फोटो ये दिखाई दियो। अब वो दिमखिया में यहाँ की कहाँ निकारी हो खोद के? यही मेर के बकवास ना करो हमसे, सर सबूत होय तो दिखाओ। और जेका तू कहा तो दुई जन का, उनके कुछ अंगूठा दस्तखत लगवाए हो? अपने कहत रहे तो हम कहन कि भैया सबका फोटो के जान लो निगाह में हमरे खींच गवा। फिर तू इल्जाम लगावत हो यार। अब चला जाओ, गाँव में यहाँ हमरे एक्के बूढ़ पुरनिया हो, कुछ बोली ना है तो के फायदा उठावत हो तू। ठीक है, ठीक है, आयो दोबारा कौनो काम लागी तब। हाँ, हाँ, चलो, काम लागी भाव बतावत हो। फोटको खींच गवा है। तोहरे बाप सुखक मुँह देखे ना, ना तोहरे मुँह पर हम रुपया दी। तब सुखा से जाओ लाई लियो, कबुरिया में यहाँ है। फोटको खींचत है, बुढ़ाए गए अक्किल ना आए है। घर तो मिलबे के भैया, घर के साथे छर्री फ्री मिलेगा। हाँ, कुछ और गिरवाए ले तो छत लदवाए दिया। का हो, का हाल है? ठीक है। कहाँ रे मुदीर? अरे आन है तोहरे ही लगा यार। हाँ, का भा? अरे वो बुढ़वा बाबा आए रहे, जेसे पैसा देवा रहा ब्याज पर। भगाए नहीं पाए राउंड ने? भगा, एकदम भड़का रहा है बुढ़वा। बाय, जब उनके पास कौनो सर सबूत है ये ना है, खाली एक ठो फोटको खींचे रहा थे। वह बतिया हम कहेन कि का नाम है, हम तुम्हें जनते ना। यहाँ ही करे के रहा, बहुत बढ़िया दिमाग लगायो। अब और जौन हिस्सा है ना, हम्मे दे दियो, ओकरे बाद उन्हें, उनके लड़का के जौन सेट किहान, उन्हें दे दियो, ठीक है? अच्छा। हाँ, लदवाए दिया, बहुत छता जल्दी है। ठीक है, तब वही में बांट लिया जाए, हैं? हाँ, हाँ। हाँ भैया। ठीक है। अरे छेदी बाबू, का हाल है? बढ़िया हो, बढ़िया होई। हाँ। जाना से तुम्हें? हाँ, हाँ, इनहो वही मा है। अच्छा। हाँ, बताओ, खुल्ला बताओ, तब तो कोनो दिक्कत जोड़ी जमा है। का बताई यार? हाँ। आवा रहा। हाँ। घरा। हाँ। तो खड़ा रहन। हाँ। कहा था पैसवा दियो। भगाए नहीं पाए ना? ए, हम भगाए दिहन। हाँ। हाँ। तुसे का कहिस आवा तब? कहा था फोटो खींचे हन। हाँ। हाँ। तब दिखाओ। सबसे हुआ बतिया कहा था मुदीरा सो कहीं से यार फोटको खींचे। हाँ, यार। कहीं फोटको खींचे ना, अब हमरे हँसी तो बहुत तेज लाग। हाँ। लेकिन हम कहेन चलो पुरनिया है, पुराने जमाना के भाई, हम वो सोचे कि अच्छा, वो सब बात छोड़ो। हाँ। जौन तहार तय भई रहा कि इतना रख लियो, हाँ। उ तू रख लियो, हाँ। ओकरे बाद वो पैसा दे दियो, ओके लड़को उते हुए, उहू कहीं हमें दिए के मुदीर, है ना? ठीक है, हाँ, हाँ, तो दिक्कत ना है। आइए। लालटियन। हाँ, बताओ भाई। होई के काम होई का? दिहो तो नाहीं कोई जने? नहीं। बहुत नीक किहो, ये ससुरो 1 रुपया मांगो तो इनके टेट से निकसत नाहीं रहा। आए रहा। बढ़िया दिमाग बताइन यार खदेरू। भाग जाना बहुत। ठीक किहो सारे, हाँ। बहुत चुनी है यार। अब मौके पे काम आ दिमाग लाग गा, अब तुहू फुर्सत में यहाँ होई जाबो। तो भैया अब ऐसा है कि सभे अपन अपन हिस्सा दे दो बाबू, और हमहू चलिए अब खेते काम देखी। खतम डलवाए दी थे तोहरे ना। हाँ, नहीं, हमरे जैसे दे दिया जाए। अब इनसे कांटेक्ट है तो ये भेज दिए तोहरे लगा ना का? भाई, बेईमानी ना किहो। ये मने हम बेईमानी करब, पूरा जाल बिछावा हमरे हुए तब बेईमानी करब। अरे तो तुम्हें परसेंट नहीं मिला? हाँ तो मिला तो कौन दिक्कत है, हम तोरे खाता में लगवाए दिए थे इनसे पैसा वसूल के। ठीक, ठीक। अब चली देखिए यार, बड़बड़ात रहा घरा कहे सारे, वो तुम्हें कहत रहा कि खदेरुआ मारिस मिटाई दिए, सब में बर्बाद कर दिए। अरे सारे। जाओ देखो नहीं तू तो लियो रहा। अरे तो हम लिहन ना तो हम कहाँ दिहन यार, वही तो कुल सदमा में चला जाए, हार्ट अटैक ना आ जाए, जाओ चला जाओ घरे तू। जाई देखिए यार, नहीं कहूँ मर मराई जाए। मर जाए तो सोचो तो करे ना हो जाए। अरे वो भले बाप नहीं, हमें ना सोचो, इतना हाथे लाग गए, बहुत है, जाके देखो। जाओ बाप हुए, सुधर तो जाइए कम से कम। अब दोबारा ये काम नहीं करी है। जाओ, जाओ, जाओ। जाओ, जल्दी जाओ। बाप रे बाप, मिटाए देस खदेरुआ। हाय रे बाप, पूरा जिंदगी भर क कमाई हमरे मिट गवा दादा। वाह रे खदेरू, मिटाए देहो हमें। का होई गए हो, गाना गावत हो बैठा ऐसे? अरे का होई गए यार? तोहे मोहारे फेरी थे यार, तो हियाँ बैठा बाटे हो। मोहारे दुआरे का हम यार, तो यार मिटाए देस हमें खदेरुआ यार। के? खदेरुआ। का होई गए हो? ब्याज रुपया देवा देस यार, मांगे गए तो कुल मिला कहतन तू का चिंता ही ना। नाहीं तो ठीक तो किहिस, ई बताओ, ओकरे कहे तू सारे काहे दे दिहो? अरे ओकरे कहे दे दिहन तो दे दिहन, वो हर साल 1 लाख लेके बरा। बड़ा हरामी ठहरा हो, लेकिन हमसे तो कब्बो नहीं बताइस कि तू यार रुपया दिहो है ओका। का बताई जब सारे कहा दे एक नहीं रहा तब। का यार, तो कौनो सर सबूत नहीं धरे हो? कवन सबूत यार धरे हन बाबू? रह गए, कहा तो बहुत बड़ा दिमाग किहन, बहुत बड़ा दिमाग किहन, हम्मे नहीं कौनो काम करे दिहो, यही दिमाग होए बताओ। वह आखिर में यहाँ फोटो खींचे रहन, वह साला अब कौनो मनता ही ना है। यार, का बप्पा, आँखी में फोटो खींचे रहे और अंगूठा लगवाए होते हो, दस्तखत कराए होते हो, नहीं कौनो चीज जेवर धरे होते हो, मारे मिटाई दिहो, हमहू के नाश कराई दिहो यार। देखो लालटेन, एक काम करो ना। कौन काम करी हो? अब तू चला जाओ दुबई। एक बात बताई, अब कहो तो कहो, दोबारा ना तोहरे मुँह से सुनी, बताइ दीथा बप्पा। अरे अबहीं तक तो फनफनान रहे हो, चला ना जाते हो अब? नाहीं, अब नाहीं, जब वक्त गिरा तब चला जाई दुबई, नाहीं तो बहुत बड़ा सेठ बना रहे हो, नहीं? ठीक है। अब तोहर खेतवा कमाओ ना, देखब लगाओ, मजूर करो ना, अपना जाओ करो, हम काव कही यार, मुँह से टेढ़ बेढ़ निकसत है, का बताए दीत है। ठीक है बाबू, ना जाओ करे और का। का किहा हो, खाली फोटो खींचो, फोटो, खाली फोटो खींचो तू बस, और कुछ अब ना। चला जाओ, चिल्लाओ ना यार, हमार दिमाग ना खराब करे, पहले हमार मूड बहुत खराब है। नहीं, तारी हम शकल न दे, हम ना फोटो खींच पाइब तोहार, हम जाइत है। हरामी साले, जब वक्त गिरत है तो सभे ऐसे करत। अबहीं तक दुबई जाबे रहे, अब भेजी थे तब ना जात साथ। अब जिंदगी में कौनो क हम ब्याजी रुपया ना देब। अब ये जनम में का, अब सातों जनम तक कौनो क ब्याजी रुपया ना देब हम। बहुत बड़ी गलती भय हमसे दादा।